हेलो, हाँ बोलबे। अरे वहीं चले होए यार, जाने। टेंशन जिन ले। अरे कोई बात नहीं, बाल क्या होता है जल्दी जल्दी, समझा? अरे जो ना कहीं सब काम करेगा, समझा? का बात है? का बात चलावत है तू? बालक तो ही। उल्टा चलावत है तू, बस नहीं है। उल्टा, उल्टा। कहो सत्यम भाई। का हो? का हाल चाल है यार? ठीक है एकदम, आपन बतावा तू। कहाँ फरुआ बोले घूमत है? गरे खेते। अच्छा, बढ़िया है एकदम? हाँ, हाँ, एकदम बढ़िया है। आपन बतावा तू। ठीक है, हमरो कहत ही। हैं? पढ़ाइया कहाँ तक पूरा होइ गया यार? पढ़ाइया बीए कंप्लीट कर डाए ही। बस, और आगे ना पढ़ा? नाही, अब का करब ज्यादा पढ़ के। हाँ। हाँ। अच्छा, ओकरे बाद का सोचे है? कोनो कोर्स वोर्स या कोनो नौकरी वोकरी? कोनो कोर्स वोर्स नहीं सोचे ही, बस जैसे इहे चंद्रमा पे जमीन खरीदे के सोचत ही। अरे तो का हियाँ जमीन कम पड़ गया है का यार, जौन चंद्रमा पे जाता ले? नाहीं, अस्पताल बनवइया ही ना, जैसे गाँव के जौन फालतू मनई रहत हैं तोरी खान, हाँ। उन्हें भर्ती कइ देबे, ए बिना धरती पे जगह कम है ना। तो हुआँ जाब हम चंद्रमा पे? हाँ, हाँ, काहे ना जाबे? कहो, तोहका कोनो काम नाहीं ने का? का करी, पढ़ाई लिखाई न पूछी का? अरे यार, पढ़ाई लिखाई के बारे में ऐसी लौंडे से पूछा था, पता ना कैसे मूड रहा है कि ना। और का? अरे यार, गाँव का है लौंडा है यार, अपने गाँव के ही पूछत है, कम पढ़े हो तो और मतलब का करो यहाँ ऊपर। एक बात बताई तोहका हम, सबके खान रिश्तेदार तू ना बन जावा करा है। और रिश्तेदार? अरे अइहें पहले हाल चाल ना पूछिए कहीं और बताओ भैया, पढ़ाई लिखाई कैसे चलती है? और का यार, परेशान कर दे, कुल से परेशान होइ गया ही हम। जब पढ़े लिखे रहबे तो भाई बताओ यार, का परेशान होइ गया? अरे यार। भैया, पहले इनके कहानी सुने। दुई गदेला हैं, एक और का सफाई कर्मी है, एक और का टेंट की दुकान करे है। आप ही ना देखिए हमका यहाँ ज्ञान फैले। अब सक्सेस तो हाँ यार। सक्सेस हाँ, बतावत हाँ। जा, जा भैया, तू यहाँ पे काम करे। ए भाई, ए, हैं? ये चंद्रमा भैया अस्पताल बनावत हैं, चलबे तू का दो एकरा? अरे यार, चला जा तू, तू जा यार अपने घरे, तोहार टाइम ऐसे बेकार करी हूँ। ज्यादा ना बना कर, बता दे, अब आज के बाद पूछा जी हमसे ई पढ़ाई लिखाई के बारे में। अरे यार, क्लियर पूछ ली ना, मान ला जोने बाद में पता हो कि इसे अगुआ सगुआ ये बताओ, लौंडा ई करत हो करत ना। अच्छा, बियाह करवइया है का है का? अरे हम ना करवइया, मान ला कोई पूछा थी लौंडा वौंडा जैसे। मतलब तोरे आँखी में बवासीर भा है का? भाई चश्मा लगा के। मतलब तोरे समझ में आवत तो हइये नहीं बाटे। एक बात बता बे। हैं? आँखी में बवासीर ना होता और कता होता है? हाँ तो जाई जहाँ होए, ए मरी जहाँ तो हाँ। ये ऐसे कहा था पढ़े ही, पढ़े यहाँ बताओ, इनका कुछ पता नहीं, का पढ़े यार तू यार? अरे यार जा समझ के दिमाग न खराब करे, बता देत ही। मूड ऐसन खराब है घरे वालेन से। वह फरुआ चलवइहे तोरे घर वाले, और तो वह पढ़ाई लिखाई चुप रहा, कुछ बोला जिन, लौंडा बीए फेल है। चल। और ये रेट दे पूरा बेटवा भाई तोरे। अच्छा, पास है, पास है। पास का हुआ? दोपहर में फरुआ चला गया, अब ऐसे मूड का गरम है। हेलो। हेलो। हाँ चाचा, भले अहा? हाँ, हाँ, भले। और बतावा? ठीक है, का करत हा? कुछ नहीं भाई, ड्यूटी पर ही। कब आवत हा? काहे का? कुछ नहीं, बहुत मया लागत दिया है। आज केथक मया लागत दिया है हमका? ये सब भैंस चरवावत हन हमसे। भैंस चरवावत हन, एमा रोवे वाली कौन बात है? खूब काम करावत हन, भैंस वैंस खूब चरवावत हन, दिन रतिया दोनों। का हो, ई बताओ, रतिया में कैसे भैंस चरावत है? लाइट जरवाई के। अरे यार, इतना घर वाले तुमको पापी हो गया, हाँ? हाँ, तू चला आवा, बस हमका लियाए चला इहाँ से। अरे यार, अबे यार, अबे बहुत टाइम है आवे में। हम ना जानित कुछ, ये सबके मया लागी है चाची हरन के। अरे मया लाग गया है, हम खुद ही लियाए के आओगे 1.5 महीना में यार। 1-1.5 महीना लागे अबे आए। हाँ, इतना तो लगबे करे। तहीं से जल्दी चला हुआ। काहे का, कौन जरूरी है? हमका लिया चला बस, हम ये ना रहब घरे ओरे। अरे घरे ना रहबे तो यार का करबे फिर बतावा? अरे मैं पढ़ाई लिखाई की उम्र ही है, पढ़ लिख ले। हम पढ़ाई लिखाई न करब, हमार बीए कंप्लीट होइ गया है, बस यहीं तहीं पढ़ब बस अब हम। तो बस ये बीए कर लिया तो हो गया? हाँ। अरे ओकरे आगे कुछ करे सोचा। कहत ही चाचा। हाँ। चाचा। का बा, बतउबे? चाचा हो। अरे चाचा, चाचा करबू कि अगवा बतउबू, दिमाग चाटे बाटू। भाई मशीन में हाथ दबाई जात हमार। चाचा। अरे चाचा के माई, अगवा बतावा। डर लागत है चाचा। कथा डर लागत है? बताई चाचा? अरे यार, हमार मूड ना सनका, फोन रख, रख, रख। अच्छा सुना चाचा, चाचा। हाँ, बोल दे। ओ, कहत रहे हे, घरे वाले हमार बियाह करा के नामे ना लेत हैं। अरे तो बियाहे बिना तू इतना देरी चाचा, चाचा रटे बाटू, उमर समय होई, जा सब होई। उ एको दाईं नामो ना चर्चा ना करता है सब जने। अरे नाम चर्चा ऐसे ना हो तो चला रहा जा, हम भाई करस बात करबई। का भाई करस बात करबे? एको दाईं कतहूँ देखतो नाहीं यहाँ एको। अरे तो यार उमर समय होत है, अब ओकर बात करबई, कहूँ देख ताक के ओकर बियाह कइ द्या। जल्दी से कहि देते हैं। अरे जल्दी से का करी, कौनो मशीन या का बनाए के कहीं तुरंत बियाह कराई? मशीन बनावे के ना कहत ही। अरे, ई का बा? पहले बताओ, फोन कहाँ लगाए है? चाचा है। चाचा है ना, हमका तो फोनवा काहे लगाए है, बताओ? केथो भी ना, चाचा रखत है। साफ साफ बताओ ना, मारब ताक से भाई तोहरे हम। केथो भी ना है। बियाहे बिना खियान जाती है का तू? बियाहे बिना बात ना करत रहे। तब का करती है, तब का करती है तू? हम कहे जाते भैंस चरावे। भैंस चरावती है तू? हाँ। हम सुनत नहीं न हुए बैठे बैठे पिछवा की तोहरे। पीछे आ रहा है। दमादी भरे काम नहीं है, शादी बियाह ले ले हेरा। तो एको दाईं चर्चो नहीं करता तू सब जने। और से पापा वहाँ हमारे। पापा वहाँ, हम कहती चली आगी में फाट परी। आगे में जिन फाट परा, तो आगे कहता है आगे में फाट परा। आगे में आगे नहीं कहता ही हम। तो अब जाए जौन कहत होबे का। हाँ, तो आज के बाद फोन फाटा कतौ लगाया जिन, आराम से, आराम से देख ताक के तबे शादी होए। तो फिर कब होए? अपना के कूदब ना तोहरी ताई हम। कब होए फिर? देखब ताकब पगलू तबे होए। कब देखबे? अरे का करी, काम छोड़ के भाग गई, देखिए पहले हम। अच्छा ठीक है, तोहरे महीना लागब, बियाह हेरब, ते शांत रहो। कब? अरे यार, अब की महीनों में चला जाब ना, एक हफ्ता बाद जाब देखा है, बात होत भया है। बात भया है? और का? हमका बताया काहे नहीं? बताए, बताए। मतलब हर बात तोसी बतावत रही हम। मतलब हमरे खातिर मेहरारू देखा था, लड़की देखा था, तो हम इनके ना बताऊ भी बतावत था। पागल कहा तही, जब ठीक ठिकाना हो गया, भाग चले देख ले तू। चला, चला। कब चलब देखे? हम बताओ बे यार, हमारे दिमाग को जिन चुना कहा तही। तोहार दिमाग ना चुनता ही। हाँ। कब चलो, ओका हम पूछत ही। अरे यार, महीना 10 दिन में चला, अब जब ओठे से फोन फाटा आए तो। फोनवा कब आए? अरे पागल, यही इटवा उठाओ, तोहरो फोरब, अपनो फोरब हम। तो काहे फोरबे आपन? पगलवाए है जौन हमका। तो ओका कहाँ पगलवाए ही? कादी मुँह बंद करबे कि नहीं ते? बंद ना होता है। बंद ना होता है? होता है, होता है, होता है। तो फिर बतावा। का बताई, ले ले चला कारबार करा कुछ। कौन कमुआ करे के है? अरे यार, बोझ लेके आवे के है अबे। कैसा बोझवा यार? कोयरे का है। मतलब कि कोयरवा में चरी या बरसीन है? बरसीन ही हटे। अच्छा, के का दे के है? पल्ली में बांधे के है। बांधा रखा है। काहे बिना रखा है? बांधे खाती मशीनी में। अब तो बात बताई, बात ही बताई है। और ले चला, चला चीज है। जरिए जमीनिया में रहत हो के बस ही है। बे, भगवती गाड़ी। अरे रौंदे कहाँ जात ना है नहीं? ओका तू जाना, समझत ना है। लागत है नटे ढील हो गया है, का है हमका लागत है? कहाँ के नटे ढील बा है? या ये ढील भा है। कैसे ढील भा है? अरे चला, मैं बाला कानू चंदन बताई। ओरे बाल उठाता है, जानता है? आय? कोरवा बाल लेता ही। हाँ। सब एका उठा लइके भूसा मिला के बढ़िया भैंसी खवा पिया देहा। और घूमे कतौ जाए के नहीं ना। अच्छा। हाँ, अबे ढेर का रहा है? कौन कमवा है अबे और? अरे यार, जंगरा उचार के रखा है, और लावे का है कहीं अबे? केथक जंगरवा या? मटरिया का है। कहाँ वाले मटरिया के अटे? हुआँ वाले क्या, उसरा का है? अच्छा, अपने वाले खेतवा का है? कपोधन। ओका बाले कहता ही ना। अच्छा, लगावा, लगावा, लगावा। लगावा, लगावा कह के। जितना काम न करिए, उतना तो बात करिए जो ना करे। हो ना, कान की तरह लागत नहीं है। हेलो, हाँ, बोलबे। अरे भाई, चले हो यार, जाने। टेंशन जिन ले। अरे कोई बात नहीं, बाल क्या हो गई जल्दी जल्दी। समझा? अरे क्यों ना कहीं सब काम करे रहा। समझा? का बात है? का बात चलाओ तू यार? बालक तो ही। उल्टा चलाओ तू यार, बस नहीं है। उल्टा, उल्टा। हम दावा पे कोई पीछे भाग जाता है। कहा क्या उल्टा, उल्टा, उल्टा? लगा सीधा, बालक है, लगावत है। ओ, लगावा, बालक है, लगावा। हिसाब काम कर देना आता है। हाँ, करता ही। मोबाइल में एको मिनट ध्यान जिन रहा। हाँ। मारे है जान कच्छ हो गया है। और सीधे बाले अब। ओकर भंसारन से जीव उबिया गया है, तो ओकर देखत देखत आज। चला के छोड़ दे, टूट जाए। ऐसे सामान रह जाए। कोहरो बालक मतलब है, समझे कि नहीं? हम गाड़ी अकेले चले ही, हथवा गोड़वा कहाँ, कहाँ, कहाँ है? आए ले दिन में तुम्हारे, अच्छा। आ काम करे कहे तो आई माई करबो, मुँह हमू चलबो।